नमस्ते बहन, और सब ठीक ठाक है? और सब बढ़िया है? और सब ठीक है ना? आप सबका ना ज्योतिया व्रत कथा एक सुनावे चलते ही, आप सब सुन लें। एक दुखिया रही, एक सुखिया रही, दुई बहिन रही और दुइनो बहिन एक्के गाँव में रहें। तो जौन दुखिया रही, वो सुखिया के हियाँ जाए चौका बर्तन करे, उनके हियाँ चौका बर्तन करे, जौन जो बचा खुचा रहे, उहे खाना दे दें, लेके आवे, खाए, अपने लड़कन का खवावे, इहे करें। फिर दूसरे दिन ज्योतिया व्रत आइ गए। ज्योतिया व्रत दू जनी, वोनहु दू जनी भाई व्रत करी, सुखिया दुखिया व्रत करी, भूखी रही। भूखी रही तो सुबह का किही, वो साग तोड़ी, जौन हरा साग रहे, ओका तोड़ तोड़ अच्छा रख लिही अपना, और जौन ओमा के डठरा रहे, दुखिया के धइ दिही। और जो चावल पछोरी, तो ओमा के जौन किनकी बची, वो किनकी पछोर के दुखिया के दइ दिही। तो दुखिया लइके भाई आई घरे, घरे आई तो ओके साग बनाई, डठरा के साग बनाई, किनकी के चाउर बनाई। चाउर बने के हे पूजा करी, पूजा कइके खाई के उहे सोई गई। सोई के जैसे रात की सोई तो रात की एक बूढ़ा माई दरवाजा खटखटाई उनके। आधी रात की दरवाजा खटखटाई तो निकरी, दरवाजा के आवाज सुनी तो बाहर आइन, कहीं खोली तो बूढ़ा माई दरवाजा खड़ी रहन। कहीं, "माँ, तू कहाँ इतनी रात की आई गयो? कौन ऐसे मतलब पड़ गए कि रात के तू आई गयो?" कहीं, "रे बिटिया, हमरे बहुत भूख लागी, हमका भोजन करावा।" कहीं, "ठीक है, आओ, हम तो बहुत गरीब है, यह तो नहीं कुछ, लेकिन यह जौन बनाई, जौन आपो को दे देबे। हम डठरा के साग बनाए हैं, किनके के चाउर भात बनाए है, आपके खाए के।" कहीं, "लाओ बिटिया, जौने हो तौने हम खाए लेबे, वही पर हम प्रसन्न ही।" तो भाई दिही, भाई बूढ़ा का डठरा के साग दिही और भात दिही, वही किनकी के दे दिही, तो खाए लिही। खाए के तो बूढ़ा कहत, "यहाँ कहाँ जाई, हमका कुछ देखात ना, रात के हमका देखात ना है ना।" कहीं, "अम्मा, कहाँ जाबू? तो रात के हमरे हियाँ सोई जा, सुबह चली जाऊ।" कहीं, "ठीक है।" भाई उनके बिस्तर लगाए दिही, वो सोई गई। सोई गई तो बूढ़ा रात के उठी, कहीं, "बिटिया, हमरे लेटरिन लागे है, कहाँ जाई?" कहीं, "अम्मा, न तो हमें लेटरिन है, न मैं बाथरूम, कुछ ना, हम बाहर जाई तो लेकिन रात के हम दरवाजा खोलब ना, ई कोने में कोने बैठ जा।" तो भाई बैठ गए तो कहत यहाँ भर भर करे कि छर छर। अब नींद में दुखिया हाँ, नींद में का करे, नींद में कहीं कि भर भर कह दिया, हम सुबह साफ कइ देबे। तो भाई भर भर कइ दिहे। तो फिर थोड़ी देर में आई तो कहती है, "हाथ कहाँ पोछी?" कहीं, "मेरे बारे पोछ ले, माथे पोछ ले, और कहाँ बताई।" तो भाई उनके बारे में माथे पोछ लिही, पोछ के अपन कर गई। तो सबेर भवा, तो दुखिया सोचत ही, "हम सपन देखे ही", ओकर ध्यान नहीं कई, चली गई तालाब में नहाए। तीज व्रत रखे रहे, व्रत रखे रहे, गई नहाए, सब औरतें जुट के नहाए गई, तो उनके बारे से सोने सोना गिरता है, तो उनके नहीं ध्यान पे, तो सब कहत यहाँ, "कहाँ से तोहरे सोने सोना निकलता है, बारे में झरता है?" इतना औरतें बोली तो उनके आद आइ गए कि हम सपन देखे रहे, ऐसे ऐसे कहे रहे कि पोछ दे। तो अब फिर आद आइ गए कि कौन हम कहे रहे भरहर रखे क्या, अब ओका भाई कह दिही। तो भागत घरे के चली आई, कि उसे बोली नहीं, भागत चली आई। आई देखी भरहर करे रहे घरे में, देखी तो हीरे मोती सोने के सिक्के सिक्का कोने में रखा रहे, सब भरा रहे, भरा रहे। ओका देखी भाई, अब ओका धरे संभारे में लाग गई। अब उनके हियाँ चौका बर्तन करे नहीं गई, सुखिया के हियाँ कुछ कार्य नहीं करे, दो चार दिन से गई। फिर जैसे ज्योतिया व्रत उनके खत्म होइ गया, पूरा होइ गया, तो जैसे पूजा उजा करे, वो अपन सामग्री भाई मंगावे के बरे का करे, तो ओका बेटौनू से अपने कहीं कि जा मौसी के हियाँ से लेता आओ तेराजू, वही से तौली देही केतना है, तो वही से अपन सामग्री सब मंगाई। वो आ तो आखिरी दिन आटे, पूजा कैली। तो भाई बेटौनू चला गए लड़के, तो उनके कोनो समझ नहीं रही। तो कहन मौसी के, "मौसी तराजू दे दे हमें।" तो कहीं का करी है, कहीं मैं सोना तौली है, कहीं कहाँ पाई सोना, कहीं मेरे बहुत गांजा बा, बहुत भरा बा। अब लड़के अरहन सारी बात बताए दिन, कहीं बहुत भरा बा, तो उनके विश्वास न पड़ा। लेकिन तब वो का के वही तराजू में गोंद चपकाए देही, गोंद चपकाए देही, तो फिर लेके आइन भाई सोने के सिक्का तौली, तौले के बाद ओहमा एक सिक्का चपका रह गया, तो ओका ले गई भाई, तो दौड़ी दौड़ी भाग देखी सोने के सिक्का तो चपका रहा, भागे चली आई, कहाँ पाई इनके, कहाँ पाई इनके खाओ के ठेकान। हमारे खियाँ आज कई दिन से चौको बर्तन कारो नहीं करे आई, यही से नहीं आई। खूब क्रोधित होइके दौड़ी आई, कहीं कहाँ पावे तो नहीं सब, कहीं का बताई, ऐसे नहीं से एक जने बूढ़ा आई, यही तरह करी, साग बनाए रहे, इहे साग दे दिन, किनके के भात बनाए, उहे किनके भात दे दिन, खाए ले, सोई गई। अब रात के ऐसे सारी बात भाई दुखिया जितनी रही, सारी बात दुखिया से बताए दे, सुखिया से, भाई सुखिया सब सुन लिही, वो निर्छल रही, सारी बात बताए दी, छिपाई ने। बताए दे। तो फिर गई भाई, सोची कि हमहूँ यही तरह करबे, तो गई भाई डठरा डठरा तो भाई साग बनई, जौन नीक नीक साग रहा ओका उठाए के फेंक देही, और चाउर पछोरी वही किनकी के भात बनई। भात बनई के उनका फिर भाई रही तो बनाई के पूजा उजा के सोई गई। तो जैसे करी उनके हियाँ, दुखिया के हियाँ, वैसे सुखियो के हियाँ भाई बूढ़ा गई। तो कहती हैं दरवाजा खटखटाई तो खोली, खोल के गई भाई बताई कही कि, तो खोल के अंदर हल गई, तो अंदर हल गई तो कहती हैं कि का कहीं कहाँ आया है तनी रात के, तो बताई कहीं कि हमरे बहुत भूख लाग बा, हमका कुछ भोजन दे। तो वो कहीं है साग धरा बा, कहीं लावा जौन होए तौने खाए ले। भाई दिही तो साग दिही, भात दिही, खाई, खाई के सोई गई। जब रात के उठी तो कहीं हमें लेटरिन लागी है, तो कहीं वही कोने में कई ले, तो कहीं कैसे करी, भरहर के छरछर। अब वो कहीं भुलाई गई कि भरहर कही के छरछर, तो उनके सोची कि छरछर कहीं आ, तो कहीं छरछर कह दिया, साफ कह देवे। भाई छरछर कह के चली आई, तो फिर कहीं हाथ पोछे, कहाँ पोछी, कहीं यही हमरे बारे पर, कपारे पर पोछ लिया। तो भाई हाथ पोछ ली, पोछ के चली गई। फिर सवेरे उठी भाई, अब तो भाई सुखिया जौन है सुखे में परिन रहे भाई, वो नहाव धो कुछ ना, उनके वही में ध्यान लाग रहा है, उनके वही धनन पर लालच लाग रहा है। सवेरे उठी भाई, जहाँ जहाँ देखें तहाँ तहाँ गंदा परा रहे, सब गंदा परा रहे। बाहर देखी, बाहर अलग गंधात रहे, पूरा उनके घर गंदा परा रहे। तो सोचत यह है कि हमका सुखी, जौन दुखिया रही, ये हमको दुखिया बहुत झूठ बोल दी, हमरे साथे छल कपट करी, हमका झूठ बोली, अपने घरे पता नहीं कौन ऐसे करी कि उनके भर गया, हमरे घरे तो गंदा पड़ गया, सारा घर गंदा, चले से का साफ करे में लागी, कार बढ़ गया हमरे बरे। दौड़ी दौड़ी भागे आई, कहीं का बोलू, हमसे झूठ बोलू, कहीं झूठ का, कहीं कैसे कहू। तो बताई सारी बात बताई, फिर कहीं कैसे आयल हमका लेटरिन कहीं करे के, तो कहीं कैसे करूँ, कहीं भरहर के छरहर, कहीं नहीं हम कहीं छरछर कह दिया, कहीं के तो तू गलती करू, तू छरछर कहू, तोहरे इतना भरा रहा, झरा रहा, सब कुछ रहा, तोहरे हियाँ ज्योतिया भगवान आयन, तो उनके हियाँ ऐसे सूखा रूखा खवाऊ, डठरा के साग खवाऊ, किनके के भात खवाऊ, हमें तो कुछू नहीं रहा, हमें तो डठरा के साग रहा, किनके के भात रहा, उहे हम दई दिन खाए लेन, हमें तो कुछ नहीं, तोहरे तो सब कुछ भरा जरा इतना इतना सब कुछ रहा, तबो तो इस तरह खवाऊ, तो तोहरे हियाँ तो ऐसे गरीबी आवन के चाही, हमरे ऊपर तो आए कोपी तो कुछू नहीं रहा, तो खाए के चली गई देखी, आ तोहरे घर इतना धन भरा, लक्ष्मी भरी, तो इस तरह उनका खवाऊ तो यही तरह दिही, जैसे करू वैसे भरा। इतना लालच नहीं चाहिए करे के, लालच जितना करे के चले जाए, लालच ज़्यादा बहुत बुरी बलाय हो, तो लालच नहीं कबो जिंदगी में करे के चाहिए। और ज्योतिया भगवान की जय। अगले वीडियो में कल फिर मिलब।